भैया। भैया। आवे में कोनो परेशानी तो नहीं? नाही, नाही, कौनो दिक्कत नहीं। आवा बेटिया, धइ दे, धइ दे। बैठा, बैठ जा। भैया। हाँ भैया। बिटिया देखा आई है। नमस्ते अंकल जी। नमस्ते। बाबू। हाँ भाई। लड़कियो फोटोइयो ओटोइयो लियाए हैं कि ना, कहते एक बार हमहू देखाइ दें। लड़िकवा देखावे के है? पागल, ये तो आ लड़िको। बाबू, हम इनसे बियाह ना करब। काहे के ना करब? चोन्हिया रिश्ते खाता है। अरे पगला, दिन में मोमबत्ती लेके हेरे थे, इनका पाए है। अबे तू आ जा ना। तो काउ बा खासियत इनकरे अंदर? ये खासियत से भरा है बिटिया, इनके मुँहे के जिन देखा, जानत हो? काउ? सफाई कर्मचारी यहाँ। और सुना, ये गांव भर एक गंदगी साफ करी है, तू इनके जेब साफ किहो। ऐसे दामाद तो हम हेरत रहे हैं, हमरो काम चले, तोहरो काम चले। ठीक है बाबू। ठीक है बिटिया। ठीक है बाबू। हाँ, कह जाओ भैया। बेटवा, राजा, पास आ, जा, तोहार बियाह होई। हाँ। भैया। हाँ भैया। अब बियाह हुआ है, डेट निकलवावा, बियाह एकदम पक्का है। चलो, ठीक है, ठीक है। जा बिटिया। ठीक है, हम बताओ निकलवाई के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चला। बाबू, पापा बोल दो ना, अपने लड़की एक नंबर और दे दें। बेटवा, इतना उतावला जिन हुआ, नहीं तुहू मार खाबे और हमहू के मार खियौबे। अरे ले लो ना बाबू। चलो पहले।